दौड़ते आए खरिहाने से कल्लू, बहुत जोर से चिल्लाने, कहिन कि घरमा में से निकरो बाहर, काहे घरमा घुसरे हो, हो फलाने। हड़बड़ाई के जैसे निकरे हीरा लाल, कल्लू कहिन सब अमवा तोहार हलाए हैं, कच्चा रखत हैं बोरिया मा और पाक पाक सब खाए हैं। और गए रहन हम खेते कपने तो आँखी से अपने देखा है, उतरे नाय पेड़े पे से, उनका हम बहुते रोका है। कुछ जने चढ़े हैं पेड़े पर, कुछ जने ढेला चलावत हैं, जो रोका है तूरे से आम तो हमहूँ का गरियावत हैं। और कहिन कि भाग जाओ चुप्पे ने, अब्बे तू का लतियइबे, नेतागिरी सब गायब होइ जाई तोहार, जो हम भैया नीचे अइबे। अब कुछ करो भैया, हीरा लाल ने सब मूड़े पहिया चढ़ जइहें, जो इन्हिन लेहैं सब तूर तार, तो हमार सबके लड़िका बच्चा का खइहें? अब हीरा लाल हड़बड़ाए के बोले, हमरे आए हैं पहुना, हम उनका चाय पियाइत है, हम आइत है पीछे से, पहिले हम लड़िकक दौड़ाइत है। हीरा लाल कहिन, सुन ले छोटकउआ, भाग के जल्दी खरिहाने जा, पीटत हैं सब आम हुआँ हमार, जल्दी से उनका कौनो मेर भगा। नए उमर के छोटकउआ कुछ सुनिस कुछ उड़ाए देहेस, भाग के पहुँचा खरिहाने और दूरे से बहिन महतारी गरियाए देहेस। और ऊ जज्जस नराए पेड़े के ओर खूब जोर जोर से गरियावे, सुन के कान फाट जाई, असस बात ऊ सुनावे। अब पेड़ के नीचे जब पहुँचे छोटकऊ और पेड़े के ऊपर मूड़ उठाइन, चार लौंडन कइहाँ चढ़े पेड़े पइहाँ, आम तूरत वह मौके पर पाइन। ये अकेल वह चार जने झोरा सभे सत्तावें। अब ये अकेल वह चार जने और झोरा सभे सत्तावें, कैसे भागें, कैसे भागें, इके जुगाड़ सभे लगावें। छोटकऊ कहिन, उतरो सारे नीचे आओ तब बताई, बहुत तूरत हव आम हमरे पइहाँ, मजा आज तुहें हम चखाई। अब कूद के भागे सब लौंडे एक ठौरे हड़बड़ाई गवा, खड़े रहे छोटकऊ वही ठिर उन्हिन के ऊपर आई गवा। लिए रहे छोटकऊ मारे खत्ती हाथे मा डंडा, ऊ डंडा हाथे से छूट गवा। बहुत जोर से चिल्लाने छोटकऊ, हाय रे बप्पा, बावाँ हाथ टूट गवा। अब लैले भाग गए सब आम, छोटकऊ बिरवक नीचे चिल्लाए, तौले हीरा लालो घर से गए पेड़े के नीचे आए। और जब देखिन लड़कक ई हाल, तब हीरा लाल चिल्लाने, देखो कौन हाल किहिन है, सबसे रोए रोए बतुआने। कहाँ कि हमरे पीटिन आम और हमरे लड़िका का मारिन, अतना मनबढ़ होइगे सब कि हाथों ऊके टूर डारिन। अब धीरे धीरे बढ़ के भीड़, पूरा टोला आइ गवा। यक्के सांस मा हीरा लाल के दोसर लड़िका पच्छू टोला वालेन का गरियाइ गवा। अब कुछ जने कहें रिपोर्ट करो, कुछ जने कहें मामला हटाए देव, कुछ जने कहें उनसे कह देव माफी मांगे और इके दवाई करवाए देव। और जब पहुँची बात घरे हीरा लाल के तो लड़िका के अम्मा आइ गई, देख के लड़िका का अस रोवे लागी, लागे जैसे सिरियाई गई। अब मोटरसाइकिल लइके आए जंगी, कहिन बैठाओ छोटकउआ का, ई पर बताइत है, पहुँचाए के इके थाने कइहाँ, अब्बे हम मुकदमा लिखाइत है। कहिन बहादुर मार लो पहिले, तब चौकी थाना का जाओ। पुरबे टोला वाले पातर नाई हैं, उनसे पच्छू टोला वालेन का आज बताओ। अब हीरा लाल चले गे थाने का, यहर मर्द मेहरुए सब घर का आइ गे, वहर डरकन मारे मुंशी के लड़िका भुसैला मा लुकाइ गे। अब होइ गई रिपोर्ट मुंशी के लड़िका, जब मुंशी ई सुन पाइन, होश पैतरे होइगा उनके, लड़िकक अपने खूब गरियाइन। और तौले हफ्ते पहुँचे बड़कऊ, कहिन मुंशी भाई कुछ सुन पायो, हीरा लाल के परिवार मरबे हैं तू का सबका, आज तू हर न जायो। और भाग के पहुँचो तू प्रधान के ठिर, उनसे पूरी बात बताओ, उनके रिपोर्ट होए से पहिले तुहूँ एक अपन दरखास्त देवाओ। मुंशी कहिन हम कब्बो भैया चौकी थाना नाय गए हन, हम अकेले ना जइबे, तुहिन हो हमार खास आदमी, साथे तू का लइ जइबे। बड़कऊ कहिन कुछ समझो मुंशी, हमका थाने न लइ जाओ, बड़ा खतरनाक दरोगा आवा है, उससे गारी ना सुनवाओ। कहिन कि एक जन के मामलम गए रहे रिंकू, तो सबके सामने दरोगा गरियाइस रहा, और अब ना दिखाई दिहो चौकी थाने मइहाँ, बहुत जोर से कहि के भगाइस रहा। और तू भाग के पहुँचो प्रधान ठिर, तौले हम यहर पता लगाइत है कौन कौन मामला होत है पुरबई टोला मा, ई सब आइके तुहें बताइत है। और भाग के मुंशी पहुँचे प्रधान घरे, पल्ला उनके खड़बड़ाइन, अब नाय मिले प्रधान घरे तो उनके फोन मिलाइन। मिला फोन तो प्रधान कहिन कि हम एक मरनी मा आए हन, उन्हों फोन किहिन रहा, खबर मामलक हम पाए हन। अब प्रधान कहिन हम तो लौटब संझा तक, तू घर का वापस अपने जाओ, भाई हाथ टूट गा है लड़का के, ऊके कहि के चिरौरी ऊका तू समझाओ। और कहि के अतरा फोन काट देहिन प्रधान, मुंशी गे घबराए, तौले देखिन मुड़ के पीछे गे बड़कऊ आए। कहिन बड़कऊ तू हियाँ खड़े हो, हुआँ पुरबे टोला वाले चढ़े आवत हैं, सभे लिए हैं लाठी डंडा, पच्छू टोला वालेन का गरियावत हैं। अतरा सुनते काँपे लागे मुंशी, कहिन ई दू ठौरे आम का कराए देहेस, ई कुलच्छनी लड़िका हमार ई दिन हमें देखाए देहेस। पुरबे टोला के कुछ लड़के मेहरुए लाठी डंडा लिहे पच्छू चले आवें, लड़के मर्दे कहें मार लेओ, मेहरुए भर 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 मुंशी कइहाँ गरियावें। अब आइ गए घरे मुंशी, उन्हों के मेहरुआ उधम मचाए रहा है, हमहूँ होई फलाने गाँव के बिटिया कहि के जद्द बद्द बद्ध हीरा लाल का गरियाए रहे। बड़कऊ कहिन, कुछ करो जल्दी, तुहू लोग अपने भाई बंद का बुलाओ, कहूँ कमजोर हो तू लोग इनसे, निकारो लाठी, औकात इनके सबके दिखाओ। मुंशी के भाई कहिन, लड़ब ठीक नाई है, पुलिस ठेर फोन मिलाओ, इनके सबके ढिठाई पुलिस वालेन का दिखाओ। अब मिलाए देहिन मुंशी फोन पुलिस ठेर, और 10 मिनट मा पुलिस आइ गए मौके पर। हल्ला दंगा होत, पुलिस सबका पाइ गए। अब दूनों पार्टी से दुई दुई जन का लइके पुलिस अपने गाड़ी मा बैठाइस, हटाइस हुआँ से भीड़ भाड़ और इनका सबका थाने पहुँचाइस। दुई पार्टी गए थाने का, यहर मामला गरमाई गा। देखते देखत दुई जन के झगड़ा पूरे गाँव मा छाई गा। कुछ देर बाद आए मुंशी के घरे पुलिस और कहिस, अपने लड़के का लइके थाने आओ, होई अब चालान ऊके, जाई के जमानत तू कराओ। जौ कहूँ ना आई हो 4 बजे तक तो अब मुंशी का भेजब जेल। हाथ तूरिन है हीरा लाल के लड़का के, समझो ना ईका तू कौनो खेल। मुंशी के दुलहिन बोली, साहेब हमरे लड़का का झूठ लगावत हैं, लड़का उनके गिरा है अपने बूते, हमरे लड़का का दुश्मनी में फंसावत हैं। कहिन कि इतना सीध हमारे लड़का है, अब तूसे साहेब का बताई, वही चटान है अपने बूते, जौन कहो हम कसम खाई। पुलिस कहिस, थाने मा कसम नाई चलत है, हुआँ चलत ही गवाही। पुलिस कहिस कि थाने में कसम नाई चलत है, हुआँ चलत ही गवाही, और हाजिर कइ दिहो लड़का का अपने 4 बजे तक, नहीं तो होइ जाई उनके ऊपर कार्रवाई। अब अतरा कहि के पुलिस चली गए। अब मुंशी के दुलहिन डरानी, लड़का भगाए दिहिन नैहरे और अपना जोर जोर चिल्लानी। बड़कऊ कहिन, रो न भौजी, प्रधान ठेर फोन लगाओ, पुलिस उठाए ले गए हैं मुंशी भैया कइहाँ, प्रधान से बताओ। मुंशी के दुलहिन मिलाइन फोन, प्रधान फोन उठाइन, जल्दी जल्दी सगरिउ मामला मुंशी के दुलहिन प्रधान से बताइन। प्रधान कहिन, हम का करी, हम हन बहुत दूर, मदद तोहार करा चाहित है, लेकिन हम हन मजबूर। दुलहिन कहिन प्रधान से, वोट दीन है तूका, तू थाने का जाओ, तोहार पार्टी छोड़ देब, नहीं तो तू लड़का का हमरे कौनो मेर बचाओ। प्रधान का दूनों पार्टी वोट दिहिस ही, यही से प्रधान कतरियात हैं, हीरा लाल हैं उनके खास आदमी, यही से प्रधान थाने जात डरात हैं। लेकिन अतरे फोन मिलाइन मुंशी के दुलहिन कि प्रधान घबराई गे, जुरते चल दिहिन हुआँ से, संझा का घरे आई गे। अब मिलाए क फोन वह हीरा लाल ठेर मजबूरी अपन बताइन, दवाई कराई दें मुंशी, तू होइ जाओ सुल्ला, हीरा लाल का समझाइन। हीरा लाल कहिन, सुन लेओ प्रधान, होइ गए है हमार बहुत बदनामी, ऊका मजा चिखाइब है बहुत जरूरी, ऊ बनत है गुंडा नामी। प्रधान काटिन फोन, और वहर फिर मुंशी के दुलहिन प्रधान ठेर फोन मिलाइन, और फोनन पर कई बात प्रधान का सुनाइन। मुंशी के दुलहिन कहिन, जो ना देहो आज साथ तो हमहूँ साथ तोहार छोड़ देब, अपना तो जइबे करबे, साथे पट्टीदारों कइहाँ मोड़ देब। दूनों जन के झगड़ा मा प्रधान होइ गे अत्ता परेशान, सुल्ला करावे के अलावा कौनो और विकल्प नाय देखान। फिर प्रधान मिलाइन फोन, हीरा लाल का समझाइन, चलो दवाई कराओ इनके, मुंशी के दुलहिन से बताइन। हीरा लाल कहिन, प्रधान तू कहत हो तो ठीक है, दवाई हमरे लड़का को करावें, हाथ जोड़ के मांगे माफी, ऊका घर से बाहर लावें। और जो मुंशी होइती दूसरे पार्टी के तो हम खुद के तोरे बद लाठी चलाइत और फिर कराए के फोन नेता के ठांस मुकदमा लिखाइत। जब प्रधान भिड़े कर्रे से तब हीरा लाल नरमाने, रुपया लिहिन पूरे 10,000 तब सुल्ला पइहाँ माने। 10,000 मुंशी से दवाए क प्रधान सुल्ला दूनों जन के लिखवाए दिहिन। अब करिहो झगड़ा तो हम न मिल पइबे, मुंशी के दुलहिन का समझाए दिहिन। 1 किलो आम के चक्कर मा गांव भर और प्रधान झूल गए। जब 10,000 डांड़ देक परा तो मुंशी के घर वाले मुराही सब भूल गए। तुहूँ लोग भइया आम अमिया के चक्कर मा झगड़ा लड़ाई न किहो, 10,000 दे से अच्छा है 100-50 रुपया के आम।